का रे हे रुनझुनवा, कहाँ गए? खाना बहुत जल्दी बनाई के। का हो? जात, इतना टाइम तोहार निकले में लग जात हो। अरे, त कहाँ पहाड़ गिरे जात बाटे, थाम ले आई के। हाँ, खाना बनाए के रख, और जाती हम पलकी बोए। पलकी बोए के आवत है, भूख लगल बहुत जोर। हाँ। तुरंते बोए के आवत है हम। खाना बनाए रहे। हाँ, बनाए रहे। जा। जाथन पलकी बोए, पलकी बोए जाथन, हम इन्हें खाना बनाई देबे। गैस खतम भा बाटे, लाइहे धरा बाटे। चल अब हम चूल्ही फूकब, चूल्ही पे कब्बो खाना ना बनाए, नहीं गुदे चूल्ही पे खाना बनाई। उहे कहा नाई बे, जा पलकी बोआ। अरे हमरा राजा एक पलकी बोए, हमरा राजा एक पलकी बोए, हमहू बोइला चौरैया, हमहू बोइला चौरैया। आवा, एस बनाई, बेस बनाई, में खाए का घाई जाबा तू आज। जवन बड़े ताव से कही जाता, "खाना बनाओ, भूख लाग बा।" आज अगवा देबे तुहें खियाई के। जाता पलकी बोवा जवन, बोवा जा खूब। ना तो घर में राशन बा, ना पानी बाटे, या बाटला इहाँ बिराजब बाटे। हमरे बड़ी जांगर नाई बाटे, ना हमरे चूल्ही बनावे के शौक बाटे। आवत हन, खाना मंगिए, आग दे देबे उन्हें। हमार का ले हन, हम तो बड़ा दीदी बहिनी बनाई है। जे घरे जाबे कह देब, "दीदी, अबे खाना नाई बना बाटे, आज तबीयत नाई ठीक रहा, कुछ बनाए हो तो लव तो खाई ले, दवाई खाई बाटे, केहू भी दे दे हमें।" ए रही तब इन्हें अघवाए। जात है फलानी दीदी की हम मांग के खाए के चली आई, सूत जाबे। काम करते करते, काम करते करते एकदम थक जात है ला। बतावा, इतना थकाई पकड़ लेते, इतना थकाई पकड़ लेते ना, खाना खाए के तनिको मना नाई करत बा। का खवाई खाना? जब देखा तब काम में काम, काम में काम, खटत खटत आज शरीर एकदम गल गइल। ए, पनिया ली, अरे, जल्दी से लेके आ पनिया, खाई। अरे का दीदी? का हो? का होता? कुछ नहीं, ये जात रहे खाना खाए भाई। अच्छा, खाना खाए जात रहो? हाँ, खाना खाए जात रहे। और तो अपने ओर बतावा, का होत हो? ठीक होत बाटे दीदी। अच्छा। अच्छा। खाए ला, खाए ला, अच्छा, खाए ला। खाना ना बना भइलू? काम उम हो गल घरे का? नहीं दीदी, ये तो बतिये बाटे। का भा? खाना, तबीयत हमार दीदी ना सही है चलत हो जानू। यार बिचन देखा था कैसन भई जात है। हाँ हो, एकदम दुबराइल जात हो, कैसन झुराइल जात हो। का करी दीदी, तबीयतिया ना सही बाटे ना। हाँ। सूती रहे रतिये से बन्ने मूड़ देह कुल बन्ने पिरात रहा, एक टिकिया खाए रच के आराम भा। बन्ने जैसे जियरा हमार अकुलात हाँ, रहा। जैसे अकुलात रहला। हाँ, हमके केकरे लगे चलित तनिकी बोल बतिया लेत के जन हल्लुक हो जाते। तो अब ई जान लीला कि तावा एकदम चूल्ही जैसी बैठे नाई बा, चूल्ही आग बरे नाई बाटे। जान? खाना मतलब खैलू नाई तो कैसे दवाई खैबू? अब का करी दीदी, उहे सोचत है कि बिना खाए अगर दवाई खाए लेब तो उल्टी हो जाए। अब खाना बनावे के एकदम पूछा हिम्मत परते ना बा। अब करी का, अब जानत हऊ बहुत परेशान बाटी दीदी हम। परेशान बाऊ। हाँ। हाँ हो, तो एकदम मुहवा था जैसे जना था चुचुक के इतना बड़ा रहल था, इतनी बड़ी हो गल एकदम से, एकदम चुचुक गल था मुहवा। लागत हौ ना तुम्हें? हाँ, तब करना लगी। पहले कैसे रहलू एकदम, अब तो दुबरा के एकदम ऐसे हो गइलू जैसे जना सुकंठी दैले। का करी, अब तबीयतिया ना सही चलत न बराबर। खाना पीना खवैता न होई। खाना पीना खवाते नहीं बाटे। सही बात। तो करी का, हिम्मतिया ना परत खाना बनावे के, जानू, हिम्मत ना परत है। ऐसे तैसे, ऐसे तैसे अपन चलत बाटे। अब करी तो का करबू, खैबू का, दे का? खाई ली का दीदी? खा ले। अबे खाई जात रहे, खा ले। खा ले, हम दूसर खा लेबे। तू का खाबू? हम मंगा लेब, हमरे घर में बहुत हो खाना, हम खा लेब। ई खाना हम खाई ले? हाँ, खा ले भाई। अब जानत हो दर दवाई खाए के, बिना खाना खैले दवाई खा लेबू, अब ये गिर पड़ जेबू तो का होई? एक बात बा दीदी। हाँ। तू खाना बनावत हू ना, हम वहीं पहुँची थे ना, हाँ। तबे महकत है तोहार सब्जी उब्जी है। हाँ। हाँ, एक नंबर एकदम बनावत हू दीदी। हाँ, खानवा तो हमरे घर त चटकार बनाला। हाँ। काहे तू ना बना पावलू का ऐसे? बनाई थे, लेकिन तोहरी ने महकत ना है तनी हमार। तनी मसलवा उसलवा भूज देवल करा, एकदम तड़का मार देवल करा तब ना। हाँ, अच्छा चला। अच्छा, सही कहा थे दीदी, खाए के जाई दवाई खाई ले ना। हाँ, खा ला, जाके दवाई खा के आराम करा, ज्यादा धौड़ा धौड़ा मत। दीदी, तोहार खाना तू खा ले, हम खाली पेटे दवाई खाई लेबै। नहीं, नहीं, खा ला तू। हाँ, खा ले? हाँ, खा ला बहनी, जाए दे तू, हम तो दूसर खा लेबा, हम दवाई ना खाए के। जैसे दीदी तू देखे में निक लागत हू ना, हाँ। वैसे तोहार दिल इतना बड़ा बा। का करबू बहनी, हम ऐसे हम सोचीला पहले दूसरे के भला तो ओकरे पीछे अपनो भला। सही, बहुत तोहार नियत सही बाटे दीदी, तोहरी के नहीं गौवा में केहू नाई बाटे। हम देखा भूखा रह जाले, लेकिन हम सबके खियाईला। ई खा ले दीदी, कि अपने घरे ले जाई खाई ले? जैसन तोहार मर्जी, अगर यहाँ खाए के मन हो, यहाँ खा ला, नहीं अगर ले जाए के मन हो तो ले जा। ऐसन हो ना, हाँ। अगर यहीं खाबे तो केहू देखे तो कहे, "फलाने वो कैसे नहीं बैठ खात है ना?" हाँ, ई तो बतिया है, ये सब तो देखबा करी भाई, पूछबा करी। रच के खाए के तनी चीख ले, कैसन बाटे? चीख ला। ए दीदी। हाँ। बहुत बढ़िया बनाए हो। हम जाब अपने घरे में ना, खूब टांग फैला के बढ़िया से खाए के, ओकरे बाद दवाई खाए के सूत जाबे। ले जाई दीदी? हाँ, जा लेके जा, खा ले। केहू से कहू जिन दी। नाही, इतना हम कहिला कबो केहू से कौनो बात? अच्छा, चलो ठीक है। दवाई खाए का दीदी तबे ना। हाँ, ठीक है, जा खा के दवाई खा ले। दवाई ना खाए के रहा दीदी, हम ऐसन काम करबे ना करी। चला ठीक है, जा खा ले। हाँ, बतावा, सबेरे सबेरे आइली ना, मुँहे के हार छीन के लेके चल गईनी। जब खाए बैठा तब चली, एकर रोज का काम है, रोज का काम हउए। एकदम उबियाई, भल कह देली, "ले खा ले", तो लेके चल देता थरिया। चली जल्दी खाए ले। आड़े बैठ के खाबे, जइसे केहू देखे न, नहीं तो कहियो तो खात रही है। मांग जाए खाए के अपन काम चलाए ले जाए, मुँह फुकौनो वैसे रहे। इनके कमाई में ना आटत बा, गैस ना भरावत हैं, मारे हैं मस्क मारी की चूल्ही पे खाना बनावे, तो उसे कम ना बाटी हम। मांग जाए के अपन काम चलाए, जब तोहार जरे न, तब तू दौड़ के गैस भराइबा, जा। No, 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 no. अरे बाप रे बाप, कितना बढ़िया खनवा। कहाँ गए रे? No, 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 no. कहाँ गए? काका! कहाँ है? आवत है, आवत है, आवत है। कहाँ हो? अरे कहाँ है? निकल के कहाँ भरा? कौने ओर गए रे? आवत है हो। ए! का हो? ए हरिया कहाँ से आवत है? ओ, छते पे गए, छते पे। छते पे गए, खाना लिया, खाना, खाना लिया, खाना लिया, बहुत जोर भूख लगल है, एकदम हालत खराब हो। खाना लियाई? हाँ, और का? खाना ना तो आग दे दे भाई, खाना लियाओ। कैसन आग दे देबे रे? हैं? कैसन आग दे देबे? कैसन आग दे दे? हाँ? खाना अपन बनाई खाई ले। बनाई खाई ली हम? हाँ, तू। करे त हमें खाना बनावे कहत है? हाँ, तोहे खाना बनावे कहत है। करे कलछुल रहते हाथ जरई हम। हाँ, कलछुल रहते हाथ जैसे तू कहत है जराई, वैसे देखा, बाटला देखा, बाटला दुआरे धरा है, त हम का खाना चूल्ही फूक के बनाई? हैं? गैस खत्म है? हैं? गैस खत्म है? तोहे कहिया से कहे गैस खत्म है? तू कहा था चूल्ही पे खाना बनाओ, चूल्ही पे खाना बनाओ। हाँ, तो चूल्ही पे खाना बनाओ। पहिले के मनई का करत रहन, चूल्हिए बनवत रहन ना। पहिले के मनई बट्टी लगा खाए रहत, बट्टी लगा खाएला। बट्टी हमरे ना लगाओ, बट्टी हमरे ना लगाओ। हम चूल्ही पे खाना ना बनाइब। खाना तोहे बनावे के पड़ी चूल्ही पे। देखा, हम खाना ना बनाइब चूल्ही पे तो ना बनाइब। हम एक तो करिया हो जाब, दूसरे हम बीमार हो जाब। खाना तै ना बनइबे? ना, खाना हम ना बनाइब। करे त खाना काहे ना बनइबे? खाना चूल्ही पे ना बनाइब, गैस उठावा, लेके जा, भराई के ली आवा, हम खाना बनाइब। अरे पैसा कौड़ी होई तब गैसवा भराइब कि तोहा वैसे भराइब? अरे भाई त बात बा, न 9 मन गेहूं होए, अब न राधा गौने जइहैं। आए 9 मन गेहूं होई या राधा गौनो जइहैं। हाँ, तो जौनी दिन राधा गौने लकड़ी पकड़ी, वही पे खाना बनावा। ना, ना, लकड़ी पकड़ी खाना पीना हम ना बनाई। नाई तू परी आइल हो ठकाई के। नाही तोहार नौकरनियो ना आया है। बता नौकरानी देते। ना आइल? हाँ। हैं? हाँ। त का करे बदे आइल है? हाँ, हाँ, हम आए हैं घरे दुआरे। घरे दुआरे आए, तोहार काम का बा? काम हमार बाटे खाना पीना बनावे, मेहरारू जवन करत है। हाँ, देखा, कहू ना खाना पीना बना। हाँ, खाना, हाँ। देख, हमार नटई सुखाता, बोलवाओ जिन ज्यादा। देखा, हम जिन बोलवाया, हम गैस पे खाना बनाइब चारों बेला, लेकिन चूल्हा पे ना बनाइब। चूल्हा पे ना बनइबे? हाँ, चूल्हा पे ना बनाइब। हैं? नहीं। चूल्हा पे ना बनइबे? नहीं। ना बनइबे? नहीं हो। हाँ, तो खाबे का ते? हैं? तै का खाबे? बताई तो हैं? हाँ, का खाबे? चूल्ही फूकब त धुआं हमरे लाग जाई, आ चूल्ही फूकब त धुआं हमरे लाग जाई, हाई दुनो अखिया हमार एकदम फूट जाई। हमहू चाहत बाटी अखिया तोहर फूटी जाए। चुप भोला, तू हमार आँख फोड़े चला हा, हम तोहर खाना ना लुवट ये आँख कौने काम के जब ये आदमी खाना न खिए। खाना खियाई गैस ही पर के, बता देते ही। नाही कह देना खाना चूल्ही पकाओ। ना, खाना हम गैस ही बनाई। गैसे बनइबे? हाँ, गैसे बनइबे? हाँ, गैसे बनाई। गैसे बनइबे त खाना? हाँ। अगर त खनवा न बने, त का गुचुलबे? हम वैसे ही रहब, तू वैसे रहबा, हम वैसे रह लेब। वैसे रह लेबे? हाँ, हम वैसे ही रहब, खाना ना वैसे रह लेबे? हाँ, वैसे रह लेब हम। हाँ, बड़ी भक्ति ने वैसे रह लेबे। हाँ, तो हम वैसे रह लेब, तू अपन देखा, हम वैसे रह लेबे। हम वैसे ना रह लेब ना। हाँ, हम वैसे रह लेब, हम वैसे रह लेब ना, हम चूल्ही पे खाना बनाए, हम वैसे रह लेब। तोहार मर्जी का, तू बनाए खा। ये भक्तिन बहिन वैसे रह लेंगे। और का, वैसे तो रही ले, तू आपन ठिकाना देखा, हमरे चक्कर में जिन परा। दीदी। कहो। खानवा बनाए के रखले है, रोज रोज आवत रहलू, आज हम बहुत बढ़िया दर बनौले है, हैं? का हुआ? अपन कलिया आलो, का कर तू, खाना बनाए के नुकसान जाते कि नहीं, एक जने की एक्स्ट्रा तोर संती बना, तोर भैया कहने जाके बोला कि लेके आवा छोटकी खाना खाए ले। ई तोहरे घरे खाना खा ले? रोज जानी प्रतिदिन। नुकसान जाई के भरपाई करी। हमारे से तू खाना बनाए हो का? रोज जालू कंटिन्यू। करे त मांग मांग खा ले का? हाँ, नहीं, वैसे कहा थे ना। ओ, अच्छा। का भयल है? हैं? का भयल, कुछ भयल का? नहीं, जैसे तू कहा था, हमरे यहाँ रोज खाना खाई आवत हो, वही हम सोचा था कि तू कैसे कहा था। अरे, जब रोज जालू तो कहबे करे। खाना ना बनइबे ना? नहीं। ना बनइबे खाना? ना, नहीं। और? अरे नहीं, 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 ना बनाई। ना बनइबे? नहीं हो, ना बनाई। मारा चाहे गरियो ना बनाई। हाँ, खाना बनावे दे। बतावा, इतनी चौकई मांग मांग खाए लेत हईन अपना, हमें कहत हईन ना बनाई, अंदर अंदर ठूस लेत हईन। तो हो जाता कहाँ जौन दीदी बहनी बनाए है, हम तो दीदी बहनी बनाए, तू भैया जौन बनाए हो जा मांग खाए ले। अपने आदमी के चोरी आवेलू का तू खाए? हाँ, का करी, छोटका बताई ना, हाँ। गैस खतम हो गया है, भरवावत ना है, जानू, हमरे चूल्हे पे खाना बनावे ना आवत, तो हमार तब यह काले हो तू गैस खतम हो गए, नहु खिस्सा बना देले, आदमी के पेट जर लो, अपने तो ढीरा तोहार भराए गए। अब तो हम इनकी ओर से बोले लागू का? कहिया कि ना बनाई। हाँ? खाना बनइबे कि नाहीं? हाँ, ना बनाई हम खाना। ना बनइबे? नहीं, ना बनाई। ना बनइबे? नहीं, ना बनाई, कहा था ही। गैस ही बनाई, हम चूल्हे में ना बनाई। ए बहिनी, ए, हमार थरिया देबू? कैसन थरिया दीदी? अरे बहिनी, खनवा लिअइलू ह, खा लेलू, हमार थरिया भुला गइलू। अरे हमार आटा सानक बेला हो गल। ई तोहरो यहाँ मांग के खा रहा है? हाँ। अरे बाप रे बाप, ई मेहरारू अब न रही है ना। खाना बनइबे? अरे का भयल भैया? खाना बनइबे कि नाहीं? हम गैस पे खाना बनाई, चूल्हे में ना बनाई। हाँ, तो तोरे संगे हमार न बीती अब। न बीती। खाना न बनइबू, तो न बीती। का तू सबे खाना दे दे यार। जुगाड़ बा हमरे पास। हे, खाना दूध हमरे घरे चढ़ के आओ, तू हो। खाबो करे, कल दूधबो करे। का करे, बता दू है। का करे, बताऊ है? का ना बताई? हैं? दू ठो रोटी तू का खिया दू, ताना मैंने आँख हमरे मन से ताना बता दू। तू बाटा, तू बाटा तू हो दीदी, खानवा दूहू, त का हम तोहार थारी वाले फोर खाई जाइत, का चली जाऊ मांगे? ए छोटकी, पहले सुन, गुस्सो मत, हम तोहरा में लड़ाकू झगड़ाऊ ना आइला, हम आइली है थरिया अपन मांगे दे, आटा सानी ला, हमर एक्का थरिया। देखा, जब यह बात खुली गई दीदी, हम तो होश बताई देत हई, हमरे घरे गैस खतम होइ गया है, एन सुनत नाई रहन है, हाँ। त हम का करी, हम उहे कहे हमार दीदी तबीयत ना सही, हम तोहरे घरे, इनके घरे खाना खाई लेत रहे है, एक मारी। एक मिनट, खाना ना बनइबे ने? हाँ, नहीं, हम खाना ना ना बनइबे? नहीं। ना बनइबे त हमरे संगे रहबो न करबे। हम खाना बनावल लिया ले। हाँ, जा तू अपन देख ले। हाँ, हम लिया ले। हाँ। हाँ, ठीक है। खाना दे के आई गई हमरे घरे कहा है। हाँ, अगुआ। अरे। उ जौन लड़किया देखे रहा ना? हगुआ, हगुआ। हाँ, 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 हाँ। हगुआ? उ, अरे, पक्के पानी बा ना? हाँ, चली। हाँ? चली। ठीक बा। हाँ, हाँ, हाँ। बस, काल आई जाते हैं, करा दे तू। करा दे, खाना तो बनाई कम से कम। हे, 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 के हो, के हो? हाँ? के हो? ए, खाना हगुआ, हगुआ, हगुआ। अरे, अगुआ, हाँ, हाँ, ठीक बा, अगुआ, ठीक बा। दीदी, अगुआ। हाँ, करा दे, मास्टर जी, करा दे। बियाह करावा जात है। हाँ, ए, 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 दूसर बियाह? हे, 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 फोन दे। हेलो, हेलो, हाँ, अगुआ बोलत हा? ना, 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 बियाह ना होए, बियाह ना होए। ऑलरेडी हम इनकर मेहरारू है, हमार मनई है, हाँ, हाँ। ए, छोट, छोट। होई हो, होई। हाँ, नहीं, नहीं अगुआ, हम इनकर मेहरारू बोलत है। अरे, नहीं होई हो। ए, नहीं अगुआ। का रे? ऐसन जिन करा, हम तोहार मेहरारू है ना। हाँ, तब एक के रहते दूसर ना लिया सकला, ऐसे कैसे लिया ले बा? हाँ, तो ये जब खाना बनाए के न किए, तो हम उहू लिया न लेब का? हाँ, तू जा, एक जने घरे खा, तू चार जने घरे ना खा सक, तोहार गलती खुदा हवे। हाँ, सही कहा था छोटका, हमार गलती है ना? हाँ, सही कहा था। जा, जा तू। है, नहीं। नहीं। फोन कर तेरे बाबू के चला जा। तनी, तनी बात में। नहीं, अब हम ऐसन कुछ नहीं करब, ऐसन कुछ नहीं करब, हाँ, हाथ जोड़त है, तोहार गोड़ धरते। हाँ, गोड़ धर। हाँ, तोहार गोड़ धरते। गोड़ जिन धरा। गैस वैस भरा दे भैया, जाए दा। गैस नहीं, चूल्ही पे खाना बनी कि नहीं? हाँ, हाँ, तू दूसर बिया जिन करा, हम चूल्ही पे खाना बनाई। हाँ, ये तो हम चाहत रहे। चूल्ही पे बनाओ, अपन घर बसाओ, लकड़ी चूल्ही देखा बनावही के पड़ी। हम खुद लकड़ी पे बनाई ला खाना। हाँ दीदी, हाँ। सही कहू, अगर हम जवन जालू ने, ए, कई के खा लू ने, उ चूल्हिए पर के रहल बहिनी। चूल्ही पर के खाना। हाँ, तो यहाँ का टाइम पास कर, चला, खाना बनाओ। तू चूल्ही पे खाना बनाओ, छोटका? चूल्ही पे, चूल्ही पे। तू दीदी? हम चूल्ही पे बनाई। तो सब दिन चूल्ही बनावत हो? तू भट्ठा बनाई दिया, बनाई दिया, जा। और का, जौन लबालब खा लू, टेस्टी खाना चूल्हिए पर का होला। हाँ, उ चूल्हिए पर, गैस पर। सही, छोटका तू आई गयो, सही दीदी तू आई गयो, नहीं तो हमार घर बिगड़ जाते, दूसर बियाह कर लेते, हम कौनी और खोई। अच्छा, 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 खाना चलो, आज अपने आदमी की बात मानो। अगुआ जिन बतियाया अब। हाँ, हाँ, ना बतिया, जब हमें खाए के मिली तो हम का करे अगुआ? हाँ, हाँ, हाँ। अगुआ के नंबर डिलीट कर दे, ब्लॉक कर दे। हाँ, ब्लॉक कर दे। हाँ। जा दीदी, तू अपने घरे, छोटका अपने घरे जा, हम तोरे घरे खाना ना खाई, तोरे घरे ना खाई। हाँ, ठीक है, आपन बनाई, आपन खाब। हाँ, हमार चल, चल, बना जल्दी। हाँ, चल, चला बनाई, चला बनाई।